कपूत, घर में घुसरल है, घर में से ना कही कि बाहरे जाए के तनकी घूमी टहरी आई। ए झिनकुआ पापा, झिनकुआ पापा हो, कब जाबा बजरिया? अब जात है रे मोटकी बजरिया, तनकी घमवा कम होवे दे, तनकी जुड़वनिया होवे दे, तब जाब बजरिया, घमवा में का जाई बजारे। आ, तो घर में खाली घुसरल रहबा मेहरारुअन की नाही, बाहर ना जाबा निकल के घूमे, तो लूह लग जाई। तुहे ज्यादा घाम बतासा लूह लागत बाए। मारे इतना निक्का कहाया मालूम पड़त बा, तोहार जर जाई मुँह, एकदम करिया हो जाबा। वैसे भूजल मूसी अस बाटा, भूजल भांगे से ना रहता त उधर भुजौता। जितना करिया मनैया रहे ना, उतना घामे से परहेज करे ने। ना कहा जाए तनकी चौराहे ओराहे पे घूमी आई, बैठी चौराहे ओराहे, तनकी माने इनका आरो ले, खाली घर में मेहरारू के आई घुसरल रहबा। सझवा सबेरवा तो हम घरे रहीला, दोपहरियो में हमें ना रहे देती, हमारे एकदम चुका चुका ना वैली, हमसे झगड़ा करैली। ठीक है, जात ही मोटकी, ज्यादा गुस्सो मत, झगड़ा मत करू, पता न कौन कहता हमके घर रहे ही न देती एको मिनट। तोके पता न कौन कौन फांसी बुझाई ना, मैं घर रहे न तो। हे झिनकुआ पप्पा, हमें काहे फांसी बुझाई? जा चाहे घर रहे, हम तो ई सोचनी चौराहे जाबा, तनकी दू चार गाय के आरो मिली, त गाय में का होत जाता है याने। तू तो हमार झिनकुआ पप्पा हरदम उल्टा सोचे लिया। प्रधान यही का, दू चार गाय के आरो लइके का करबी तैं? प्रधान यही जाबी पंचायत तोरे। ए हमार झिनकुआ पप्पा, तू बहुत ज्यादा बोलत बाटा। तू ही घर रहा, हम ही जात बाटी चौराहे पे अबे। अच्छा ठीक है मोटकी भैंसिया, जात बाटी हम चौराहे पे। अच्छा ठीक है, जात बाटी, काका तोके ले आई बताई दे, नहीं तो वहू खातिर झगड़ा करबी। चाट, चाउमीन, बर्गर, फुल्की ले लिया, और का लेबा? और कौनो साग सब्जी ले लिया बनावा खातिर। त तो यार हमरे ऊपर वैसे झूठे गुस्सा होइ जाए ली बेमतलब का। अरे हमार झिनकुआ पापा, हम तोहसे गुस्सा ना है, उतना तोहरे पर प्यार देखाइला। तो हमें पता रहा हमार मटकी हमसे बहुत प्यार करैले। अरे हमार मटकी जैसन के होबे ना करी, हमार मटकी हमरे अलावा दूसरे से प्यार करी ना सकती। प्यार करे के बहुत दूर का बात थी, हमार मटकी दूसरे के बारे में सोच तक ना सकती। अरे हमार झिनकुआ पापा, ई तू का कहत बाटा बताओ, हम कौने जन्म भरा थी जौन ना पाप दोख लइके। अरे हमार झिनकुआ पापा, दूसरे के मर्द के बारे में सोचब हमरे पाप लागी, पाप लागी। तोहसे गुस्सा होइले तेकर का मतलब बाए? अच्छा ठीक बा, हम जात हई तब। एकर जंघा जजा मल्ला एकदम दिमाग के दही बनाना उले है, इतना एकदम चिल्लावा है। का हो हमार राजा जी, ए हमार सैया जी, का तू फोनवा कबे से करत रहला है? का? आ मिले खातिर? आ का करी, हमार झिनकुआ पापा रहने न, तब हम फोनवा ना उठा पावत रहनी है, तब हम झगड़ा कई के उन्हें चौराहे पे पठौनी है। तोहसे बतिया वही खातिर। अरे तोहरे में तो हमार परान बसल, पता न कान कैसे हमरे झिनकुआ पप्पा से हमार बियाह हो गल, तोही से तो हमार बियाह होवे के चाहत रहल है। का? अरे ई तू चिंता ना करा ना, बहुत डांट फटकार के पठौले है चौराहे, अब उ जल्दी ना अइहैं, तू बतियावे एक आध दुई घंटा हमसे। अरे तोहर भला होए, तोहसे बात करे खातिर अपने झिनकुआ पप्पा के भगाई देइला। जब तक तोहसे बौरहा ना बतियाई, हमें चैन ना मिलला, तू ही तो हमार अथी दुनिया है या। का? तू जवन है या, का कहत है या? 8 बजे साझवा के? अरे 8 बजे ना मिला पाइबे। जनता बाटे 8 बजे एकदम उजियार रहल, कुल मनई जागत रहन। का? अच्छा, 11 बजे? ठीक है। कहाँ, बजरिया में? अच्छा, अगर बजरी ना रहे, आपन सब मिलू ना पाई, जो ना इतनी देर कुल सरसों, मटर, चना, गेहूं कुल कटी गल बा, रहर वहर कुछ रही ना गल बा, तंचो आड़ बाड़े वाला चीजू। ओह रे दादा रे दादा, आह रे बप्पा रे बप्पा, ई कवने मर्द से बतियावत है मोर मोटकी, एकरे लाज शरम ही ना लगती बाय। अब हमरे समझिया में आयल कि हमें चौराहवा पे काहे हरदम हरदम भगावती रहली है। चुपचाप खाली एकर तमाशा बा देखी, आज एकर कुल तमाशा देख ले, तब एके लतियाई, तब एके हम तलाक दे देबे, ऐसे मेहरारू के हम रखब ना। का कहत बाटा, का बा खाए वाला ले आइबा? अच्छा, अंडा आमलेट? हाँ, जरूर ले ले आए। अंडा आमलेट तो जनते बाटा हमें केतना निक लागला। अंडा आमलेट के चिखनवा ए बालम ले ले अइहा, अंडा आमलेट के चिखनवा ए बालम ले ले अइहा, बजरिया के पिछवा ए बालम, अंडा आमलेट के चिखनवा ए बालम ले ले अइहा। का हमार गनवा तुहैं बहुत निक लागत है? हम जानत ही हम ऐसे गनवा गाइला कि सबके दिला जीत लेइला, तो तू तो हमारे ऊपर लट्टू है यार। अच्छा ठीक है, रखा, जल्दी से रखा, मैं झिनकुआ पापा पता न कन के चौराहा पर से फोन करत है यानी। का रखे के ना फोनवा मन करत है? अरे का करी, हमरे झिनकुआ पापा फोनवा करत है ना, बस शक करे लगी है ना। हम तो यह बाटी, कौन झिनकुआ पापा फिर ओकरे के फोन करत बाटे, हम तो ना कौनो फोन करत है बा, मर्दा से झूठ काहे बोलत बा हमार मोटकी? हम ही तो ओकर मर्द हई, हम ही तो झिनकुआ के पापा ही, हम तो फोनवा ना करत बाटी, लेकिन कहत बा फोन ही आवत बा झिनकुआ के पापा के। देखी एकर तमसवा आगे का है। का? अरे, उ हमार झिनकुआ पापा फोन करे रहन, वनही से बतियावत रहनी, ये तो झूठा शक करे लगा। हम दूसरे मर्दे से ना बतियावत नहीं, तू ही से बतियाइला। का? अरे हम ना दूसरे के ना राखे, तू ही के राखे, दूसरे के थोड़ी ना राखब। ओह रे बप्पा रे बप्पा, ओह रे दादा रे दादा, हमार मोटकी दुई मर्दे के फंसाए है। अब हमार का होई, अब तो हम जरूर एके तलाक दई के रहबे। हम बहाना कइके रखले है फोनवा, हम कहनी ये माई फोन करती बा, रख दे ये झिनकुआ के पापा। आ तू उल्टा ही हमरे पे शक करत बाटा। का? 11 बजे रातिया के बलावत है? अरे मैया रे मैया, ई तो दोनों मर्द एक्का समय बलावत बाटे, अब कवन बहाना करो, कवन बहाना करो? आज हम ना आ पाइब, आज हमार झिनकुआ पापा हमरे बगलिए में खटिया बिछाई के सुती है, आज हम ना आ पाइब, आज कैसे दूसरे दिनी। का? अरे नैना राजा, तू तो हमार निक्का हू है यार। अरे हमार सैया जी, तू तो ऐसा नाराज होला, गुस्सा लग जाला तोरे ऊपर। हे तीन भतारी, पहले हमरे ओर ताकू, हे तीन भतारी रे। अरे बप्पा रे बप्पा, अरे दादा रे दादा, झिनकुआ पापा सुनि गई न का मोर कुल बतिया। अरे मैया, या मैं का करो, अब कवन जवाब दे अपने झिनकुआ पापा से? पहले देखी अबे सुनले हैं कि ना सुनले हैं। का हो हमार झिनकुआ पापा, बड़े जल्दी बजरिया से आई गईला है, ले आइला चटवा चाउमीनिया? ए हमार नानी हो, तू कवन करमवा जवन करती हऊ, कुल हम आज सुनी लेहनी, जानी लेहनी है। अगर आज हम पैसा घर न भुलाए के गयल होइत, या तो हम जाने ना पाइत मोटकी भैंसिया काहे हमें घर मन से भगावैले। ए हमार झिनकुआ पापा, मैं कुछ कहा है मती, हम ना कुछ करत बाटी, जानला कि ना, जौन तू हमें एगो कहत बाटा, कवन हम करम करत बाटी असे? अरे हमार नानी हो, अगर तू दुई तीन मर्दे से नहीं बतियाउतू फोन में, तो अवर बतियाउतू कि हम सीता सती हई। ए हमार झिनकुआ पापा, हमें कुछ कहा है मत, पहले बता देत बाटी, हम जात बाटी अपने माई के हने। जो तो हमरे घर से निकल जो, यही लगे निकल जो, हम तोके तलाक देत बाटी, जो भाग वैसे हमरे घर से। अरे हमार झिनकुआ पापा हो, एगो मत करे, अब हम ना कौनो मर्द से बतियाइबे, हमार झिनकुआ पापा हो। अब हम मोटकी भैंसिया तोके अपने घरे ना रहे देब तो ना रहे देबे। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करें। बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलिएगा। अगर हमारी वीडियो पसंद आए तो लाइक भी कर देना। हमारी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।